अरे हमने घर छोड़ा है। मोदी जी। यह देखो, तू शुरू किहू बकवास। कहाँ ही हो? अब तू नहीं हाली ना, हाँ। अरे हे ललका, अरे बाबा हिलत, अरे हमने घर छोड़ा है, कदमों को तोड़ा है, प्रयागराज जाएंगे, संगम में नहाएंगे। अरे हे दखिनहा, अरे जब से ललका के दुल्हा आए दिल्ली से, अरे ललका उन्हें छोड़ते नहीं, उनके सथवे रहत ही। कहेन यही टेम्पुइया में तुहूँ बैठ लियो, कहिन नाई हम बसई में बैठब, आ जहाँ वहाँ वहीं बैठी हवे। अरे काहे यस कहत ही हो जेठानी, मने तोहरो मरद यही टेम्पुइये में है, हमरो मरद यही टेम्पुइये में है। अब उनके लोग सुने तो यह कहिए तोहरहू लोग तो अपने अपने मर्द के साथे बैठी रहियो। हे हाँ हो, झिनकुआ के बप्पो अगवे बसा में ठाढ़ हैं। जिज्जू वही में हई, सही बहिनी नाई कहे लायक है, नाई उल्टे जवाब मिली। ये झिनकुआ क अम्मा, चलत तो हिउ, लेकिन जान लियो, झलुआ पर नाई बैठे क है अब की। नहीं दादा, एक दाई मरद से बचन है, झलुआ अलुआ पर नाई बैठब, नहाई लेबे, बर बाजार कई लेबे, बस। अरे चलो भौजी, वहीं नागा देखे के मिली है, नागा, नागा साधु। ई कैसन होत है नागा साधु हो सुखे भैया? अरे चले वहीं बताई देवी है हुआ, हम का बताइब, अपने कहे लगू दादा ई किया हुआ है। अरे जिज्जी, अरे दखिनहा उनके जेठानी बस मा नाई बैठी। अरे हम्मे लागत है ना हो ललका, हम्मे लागत है देवरानी जेठानी में बहुत जमाई लाग। हाँ जिज्जी, हमहू किहे लागत है। अरे आगे के साल से सुखे भैया के मेहरारू रही है हमरे लोग के साथे। कहो सुखे भैया, आगे के साल इलाहाबाद वनहू चलिहैं नहाए नहीं? हाँ भौजी, तुहू मान दियो, एक एक ठो बिपत कइ दियो, कुंभ नहान मान दियो इलाहाबाद के। हे भैया, हम मानेन वानेन नाई है, ऐसे कह दिहन है मजाक में। नाही भौजी, अब मान दिहु तो लावे के परी प्रयागराज वन्हे कुंभ मा। अब उ जानो मान दिहु जब मुँह से निकरा तोहरे। आ दादा, ऐसा हुआ तो है, मुँह से निकरे तो जानो मानी उठा ना को कहेन। आ एक ठो गाना वाना गाओ हो भौजी, सफर कटे। अरे ललका से गवाई लियो, हमहू बहुत दिन भर दिल्ली जब से रहे लागे इनका गाना सुने के तरस गयन। हे चला चला रे, हे चला चला रे ड्राइवर गाड़ी होले होले, इलाहाबाद में मारो मन डोले, इलाहाबाद में मारो मन डोले। ये हे जेठानी, अरे गावत बजावत चलत ही बसा में। आ हमरे लोग का बैठे के चाही इकट्ठा, ऐसे गोरखपुर जावा जात रहा तो अलगे अलगे होई गवा गए रहा लेडीज लेडीज, अब क्यों? हाँ, तोहरे लेडीज लोग का इकट्ठा बैठे के चाही, गावत बजावत जाओ आपन। हे झिनकुआ के बप्पा, अरे हे, अरे बैगवा वैगवा सरक के गिरी ना जाए हो, कौनो झटक ना लई जाए चढ़ी के पिछवा से। अरे देखत नाही, इलाहाबाद बैंक लिखा है बसा में, क्यों नहीं टच करी है? पुलिस उलिस का सबै डेरात है, इलाहाबाद बैंक वाले गाड़ी चलत ही। चलो भैया, पहुँच गवा गए इलाहाबाद प्रयागराज। अब ड्राइवर रोके वाला है भौजी, देखियो हेरायो वरायो ना। संगम नहान की जय। तोहरे लोग तो हरदम जय जय करवाई लगावे लागली। चलो उतरो, आई गए। आई गयू भौजी लोग प्रयागराज। हे भैया, ई योगी जी सजवाए हैं कि मोदी जी? यह देखो, तू शुरू किहू बकवास, योगी जी सजवाए हैं कि मोदी जी। अरे जही सत्ता में रहत है, जही के सरकार रहत है, तही सजवावत है, कोनो नई बात है? सपा के सरकार रही तो सपा सजवाई, बसपा के रही तो बसपा सजवाई, और भाजपा के रही तो भाजपा सजवाई। बहुत बड़ी राजनीतिज्ञ निकल गई हू तू, है घूम फिर के सरकारे के ऊपर जाए लियो। काहे ना पूछी हो, ये हमसे लड़े ओड़े ना जान लियो, हाँ? अरे चुप हो जा भैया, है ना लड़ो हो। काहे इतना जिज्जी कह दी तो का चिटिक जात हो, का चिटके लागत हो, चिढ़ी जात हो? ई बताओ, योगी जी खनवा वनवा फ्री करे हैं कि नहीं है? हमहू 1 रुपया नहीं खर्च करब, कहूँ फ्री उरी खवावत हो योगी जी तो खाई लेब। अरे बाऊ, ई सबही एक्के मेर ही हो सब जनी। हाँ, उन्हें खाना वाना फ्री करे के चाहिए, अपन खाई पी, पब्लिक आहे, अपने ही देश का तो होई। इनके लोग ऐसन बोलत ही ना कि जान परे सरकार के बल पर पैदा भय रही, अपने बल पर नाई। काहे हो झिनकुआ के बापा, पता करो, सब जने पता करो, कहूँ फ्री में खाना खवावत होइहैं योगी जी। हे जीजी, यहीं का अपने सब्सक्राइबर लोग हैं ना, प्रयागराज का, एका का कह जात है, एक नाव और यही शहरवा का है। इलाहाबाद भौजी। हाँ, तो यही दोनों जगहिया का अपने सब्सक्राइबर लोग हैं, उन्हीं लोग का मालूम होई कि कहाँ योगी जी फ्री में खाना खवावत हैं। अरे चलो, रुपया पैसा लाहियो, अपने पैसा खाइ लियो, सरकार फ्री में खवावे चाहे ना। अरे कहूँ तो खवौते होइहैं, लेकिन नाई तोहरे लोग पता लगइबो। अपने पैसा जहड़इबो, जहड़ावे आहो, जहड़ाओ, जहड़ाओ। उड़ाओ जितना रुपया है, फ्री में पावत हो, जान परे पेड़े में फरा है, उड़ाओ। अच्छा हे, केहू जने बताओ ई कि एकर नाव दुई ठू है, एक ठू प्रयागराज, एक ठू इलाहाबाद। सुखियो भैया बताइन है अबहिन के। और बनारस के एक नौआ काव है? वाराणसी। हम ना, हम इलाहाबाद का वाराणसी कहित है, सथवा जोड़ित है, और बनारस के सथवा प्रयागराज जोड़ दीत है, भुलाए जाइला का करी। उल्टे पलटा दूनो के नौआ लीत है। ई दूनो जगहिया के मिलाई के चार नाव होइ गए है ना, यही नाते कंफ्यूजन होइ जात है। अरे अच्छा, जहाँ आही वहाँ के बात करो, चारों जगह के नाव चाहे याद रहे तुहे चाहे ना, हमरे लोग आई। अच्छा चुप होइ जाओ तनी भर, तो झिनकुआ का बापा अपने सब्सक्राइबर लोग से बात कइली। काहे, सबके फोन नंबर धरे हो का? चाहे फोन नंबर धरे होई चाहे ना, बिडौआ देखत नाई है। हे भैया, हे बहिनी, जतना जने वाराणसी से हुआ, अरे फिर वाराणसी कहि दिहन, अरे काव काव, जतना जने प्रयागराज से हुआ, याद होइ गए, याद होइ गए। सभे जने कमेंट में कहो कि हम प्रयागराज से हैं, हम प्रयागराज से हैं, तो जानी पाइब कि के के प्रयागराज से है, इलाहाबाद से। सब जने हमने लिखो कमेंटवा में कि हम इलाहाबाद से हैं, हम प्रयागराज से हैं, तब जानी पाइब, नाई, नाई जान पाइब कहाँ से बोलत हौ। अब प्रयागराज वाले ठोको लाइक, करो कमेंट, आई गा है आप लोग के नगरी मा। जेका मिले क होय आओ मिल लियो हमरे लोग से, हमरे लोग तो आप लोग के घरे नाई जानित है। हाँ, बहुत नीक नीक हमरे लोग का सब्सक्राइबर हैं, अपने नाव के आगे जिला के नाव नीचे लिखा लें, तबे तो जान गेन कि सब कहाँ कहाँ के हुए। हे प्रयागराज वाले, देखो आई गा है। और हमहू भैया दखिनहा जेठानी, हमहू आवे के पाई गेन आप लोग के शहर मा, इलाहाबाद। इलाहाबाद की जय। बड़ी आफत है भैया, बड़ी आफत है, लगाई जय जयकारा। काहे हो, आवे का पा है तो जय जयकारा ना लगाई, हमार सब्सक्राइबर लोग जान तो जइहे कि आही। और सुनो इलाहाबाद वाले, जितना जने हुए सभे वीडियो शेयर कइ दिहो, पूरे इलाहाबाद प्रयागराज में वीडियो नाची जाए कि जिज्जी उज्जी आए रही। अपने रिश्तेदार नातेदार में सब जनी शेयर कइ दिहो, बहिनी लोग, भैया लोग। हे बहिनी दिव्या चतुर्वेदी, कहत रहू हमार नाव नाई लेत हिउ, सिद्धार्थ नगर से हई। हे बहिनी, सिद्धार्थ नगर से हिउ जानित है, जौने बिडौआ में ललका के दुल्हा बम्बई से आ हैं, वही बिडौआ में तहार नौआ लिहे हई। चेक कइ लियो जाओ बिडौआ बहिनी। अच्छा चलो, अब बैग वैग पर्स वर्स तोहरे लोग का सबका जमा होइ जाए। हे भैया लोग, बहिनी लोग, अबहीं औरो घूमब, अबहीं तो पहुँचे ना है। बहुत खुश ही भैया लोग, लेकिन मनायो अच्छे अच्छे घरे पहुँच जाई, नाई कि गोरखपुर घाट झलुआ पर से गिर पड़े। झलुआ तो नाई बैठाई अब की अन्हे चाहे जौन होइ जाए। हे, कहाँ रहि गई बड़की जिज्जी हो, अभी नाई आई। चलो हमरे लोग नहाओ, ऐसे दियर करई। ये बड़की जिज्जी, कहाँ ही हो? अब तू नाई हाली नहा, अब झिनकुआ के बापा गोहार लगाई तब भले डराबू तू। हमरे लोग पनिया में जड़ात है, अब तू नाई हाली, एक डुबकी आज मारे क है, ढेर नाई नहाए क है, जैसे गोरखपुर गए रहू, घंटा भर नहाए रहू। आई गए भली भा, का गोहार लगाई है, जरूरी बात करत रहन हो झिनकुआ के बापा से। और कपड़ा उपड़ा लई गई गठरिया उठरिया? हाँ, कपड़ा उपड़ा गठरी वठरी आई गए, आओ। यह लिया, मंदिलवा के पिछवा से आवत ही, वह सलाह करत रही। अरे नहाओ, नहाओ, का अगोरत ही, बुड़ुकी हमहू मारब, बड़ी ठंडी है, ढेर नाई नहाब। जय हो शैलपुत्री, स्कंद माता, कालरात्रि, कात्यायनी, महागौरी, चंद्रघंटा, सिद्धात्री, ब्रह्मचारिणी, कुष्मांडा। यह लिया, पढ़ी मंत्र। आओ बड़की जिज्जी। जय हो गंगे मैया, अगले साल फिर बुलायो, गंगे मैया, अगले साल फिर बुलायो हमरे लोग का, फिर तहार कृपा रही तो आवे के मिली माता। हर गंगे। नमामि गंगे, जय हो, जय हो माता, बुलायो फिर अगले साल। अरे ये झिनकुआ का मारी, जल्दी आओ हो, ई नाई कि गोरखपुर घाट घंटा भर नहाओ, फटाक से आओ सब जनी। हे जिज्जी, झिनकुआ का बप्पा बोलाइन है, चलो हाली। होई का? अरे माई रे, जाड़ लागत है, आज नाई नहा पाइब ढेर, बड़ी ठंडी है प्रयागराज मा। हाँ हो, जैसे कहूँ बर्फ परा रहे, दुई दिन से बड़ी गलन हुअत ही कानी काहे। चलो बहिनी। चलित है भैया बहिनी लोग, अपना सब जने नहायो, खिचड़ी उचड़ी खायो आज। अरे हे ललका, अरे बाबा हिलत डोलत नाई है हो। अरे हमार जिज्जी कैसे जानत हो कि ये साधु बाबा हुए? अरे इनके देहिया में तो पूरे पाउडर पोता है, जैसे पाथर का मनई। हे, पाथर का हुआ कि प्लास्टिक का है? बोलत काहे नाई हौ? अरे इनके दढ़िया से जानेन है, बड़ा बड़ा दाढ़ी है और दढ़िए एत्ता एत्ता बरवो है। अरे हमार जिज्जी, इनका बरवा तो पूरा जट्टा मोट भा है, लसियान होई अंदरवा अंदरवा। हे जिज्जी, ककही से झारो तो ककही टूटि जाए। हे ललका दखिनहा, हे बड़की जिज्जी, अरे हे देखो हथवा पकड़े है तौने पहिया न हिलत है न डोलत है। हे जिज्जी, इनके जाड़ा नाई लागत है, कछु नाई पहिने है देहिया में दादा रे। अरे बोलत काहे नाई हो, भूत हो कि पिचास हो कि मनई हो कि दानव हो कि ये हुआ? काहे नाई कुछु पहिने हो, शरम लज्जा है कि नाई कुछु? न शरम है न हया। हे बाबा हे, बोला ई। अरे हथवा हटाई लियो तोहरे लोग, हथवा हटाई लियो, होई सकत है सराप वराप दई दिए तो। भत्तोरी के ये कुछ नहीं सराप वराप दिया, हमें लागत है पत्थरे का मनई हो, इतना कुल राखी पाउडर कुल पोते हैं देहिया भर मा। अरे हे भौजी, हे भौजी लोग, अरे ई का करत हिउ? अरे नागा बाबा हुआ, नागा बाबा, अब लगइहैं एक एक झापड़, बस मरे छुट्टी पइबू सब जनी। हे भौजी, अरे भागो वहाँ से। ई के हो भैया सुखे, तू चीन्हत हो? अरे भौजी, नागा बाबा हुआ, हुआ कहे नाई रहन तुमसे बसा में कि चलबू तो नागा बाबा मिलिहैं, इहे हुआ। तो भैया इनके ठंडी वंडी नाई लागत बा, जाड़ वाड़ नाई लागत है, इनके काहे नाई शरम वरम नाई है का? ऐसे न रहे चाही। अरे सन्यासी रूप में है, भाग चला ऐसे, इनका बहुत बड़ी टोली होत है, अब मारी जाबू तोहरे लोग। का हो मर्दे सुखे, तुहा कहे रहन कि उनके लोग का हेरो देखो कौनी ओर डोली गई, मर्दे नहीं कही का रे हे, देखो ई नागा बाबा का काहे तो ननब घेरे हिउ। मने ई नागा बाबा का मेहरारू के देखात नाई है, इतना कुल मेहरारू मेला में ही आया ही और ये बिना कपड़े घूमत है। अरे अभी का देखी पूरा मेला घुमाई दी तो देखबू तो और तू का बताई तू है कैसे हम खुल के कही। अरे चलो यहाँ से चलो, नहीं नागा बाबा अब देखो, अरे चलो चलो, बहुत बड़ी टोली इनका हुआ थी बाबा, बात नहीं निकली तोहरे लोग के जो सब जने आए जाई हैं। अरे अंतर ध्यान है, कुछ ध्यान मगन में है, बच गई भागदार रही, चलो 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 यहाँ से। और देखे अब चारों जनी अलग ना हुए, साथे साथे हमरे लोग के रहो ना, ई कुंभ हुए, हेराई जाबू तो तोहरे लोग का माई दादा कामे ना आई है यहाँ। कुंभ में जे हेराई जाते तो मिलत नाई जल्दी। हाँ रे बपई, हम तो नाई छोड़ब केहू के साथ, हमहू दादा साथे साथे रहब सबके। हे बहिनी, सभे जनी इकट्ठे रहो। हाँ चला झिनकू के बप्पा, जहाँ जहाँ चलबो तहाँ तहाँ चलब। तो एक चीजिया नाई समझे नी, काहे पाउडरवा रखिया पोते हैं? अरे वो भस्म लगाए हैं भौजी, चलो। हे बहिनी, चलो भागी चलो, सब जने कहत बाटे। नाई तो अब्बे इनका मामा फुफ्फा काका बाबा आजा सभे चला आई हैं। हाँ जीजी चलो, हमरे डरा लागत है। सुखे भैया कहत है इनका बहुत बड़ी टोली है। सुखे तहार जिम्मेदारी है इनके लोग के ऊपर ही, अपन निगाह गड़ाए रहो बाबू, इनके लोग पर विशेष ध्यान दियो। झलुआ पर अगर बैठा हो कहिए तो कतई ना बैठो, नहीं गोरखपुर वाली दशा होई।